हुआँ का करे बैठा है? हमार कंजूस बाप हमका मारेस। अच्छा, अच्छा नहीं घंटा, हमका मारेन, अपना कहत हा अच्छा। अरे वहाँ आसमानवा में का करत बैठा था? नीचे उतरा, बातचीत होई। काहे बिना मारेस, बताओ? आज उनकर खैर नहीं, बताओ सच सच। हैं तो हमार भाई, लेकिन उनके ऊपर बहुत गुस्सा लागत है, छोड़ब ना उनका हम। काहे मारेन, बताओ? अब का बताई बड़के पप्पा, हमार बाप एक नंबर के कंजूस, हमसे कहेन एक एक सीढ़ी छोड़ के चढ़े हो। तब का भय, इनमें तो और अच्छी बात है। अच्छी बात नहीं घंटा, एक बार कहा तो भाई हैं तब मारेन, ठीक नहीं करेन, ऊपर से उन्हें पच्छा लेता है। पहले पूरी बतिया सुन ना, बीच में टुपुक देता है यार तू। बोल बोल, अब बीच में ना बोलब। कहे रहे बोला जिन, फिर से टुपुक दिया। अब की बार सांसो जिन लिया। अरे दादा हो दादा, सांसिया ना ले तो जियब कैसे ए कल्लू बेटवा? चुप, एकदम चुप। हमरे पप्पा कहेन एक एक सीढ़ी छोड़ के चढ़े पर चप्पल कम घिसी। आ हम का करे, चार सीढ़ी छोड़ के चढ़े। इतने में का भवा? अब ना पूछबा का भवा? अरे तहिन ते कहे रहे कि बोला जिन, सांसो जिन लिया, देख हमारा हम खड़ा ही। आ तब का भा? भवा ई कि जब हम चार चार जीना छोड़ के चढ़े, तब हमरे पैंटवा के मियनिये फाट गई। हाँ, तो और का, वो एक नंबरिया है, तै 100 नंबरिया है। अरे बड़के पप्पा, कंजूसी को हद होत है। कल्हियाँ फूलपुर बजारे गए रहे साथे। ई तो अच्छी बात है, घंटा अच्छी बात है। तू पहले बताए, हमरे ओरे बोलत है, उनके ओरे बोलत है? हम नियाव पर अही। हाँ तो बोल, बजारे गए रहे तो का भा? बजारे गए रहे, हम कहा एक ठो केला खरीदा पप्पा। हाँ तब खरीदेन। केला वाले ठेला से कहन कैसे केला दिए? कहन 5 रुपया के एक खो। ए, बड़ा महंगा बा। हाँ, भुसावल वाला केलवा रहन हुए बड़का वाला, बड़ी बड़ी छीमी वाला, काहे 5 रुपया के एक खो। अब बिना सीजन वाला रहन, हमार केला खाए के मन करे। तो कहे भैया बिना छिलका के? तो कहे 4 रुपया के। कहन हले 4 रुपया, आ छिलका रख ले, दई दे। सही कहत है, बाप बेटवा दुन्नो एक नंबरी 10 नंबरी अहा। एक बात कहब कल्लू बेटवा, तोर बापऊ पुरुष नहीं, महापुरुष हैं, उनका तो पूजा करे चाही। कंजूसी में तो वो अवार्ड लिया सकत हैं, गिनीज बुक में अपन नाम दर्ज कर सकत हैं। अच्छा, का बड़के पप्पा, हम अपने बाप के गलती बतावत ही, अ तू अच्छा अच्छा करता है? परसोइया बा, हम छते पे चढ़ के डीटीएच के छतरी ठीक करत रहे, अ गिर गए। तो का कहा था पता है? एक जने खाना ना बनाए। अच्छा, ऐसे केहू बोला था? अरे वो हमार बाप नहीं, कसाई हन कसाई बड़के पप्पा। एक दिन तो हमरे मम्मी का हथवा ही काटे लागेन, कहन एक ठो बैंडेज गिरा पाए है, बेकार ना जाए, लगाए ले। अच्छा, अच्छा का घंटा, कंजूसी के हद होइ जात है। केहू का हाथ काटे तो का अच्छा ही अच्छा लागत बा। ऐसे इनके साथे एक दिन किराना के दुकान पे गए, तो किराना वाले दुकान पे कहा थे मारवाड़ी से, "भैया एक ही बरस दे दे, हमरे बरसवा के एक बार टूट गया बा।" अरे एक बार टूट गया बरसे के तो का हो जाई, काम तो चले। यह बतिया तो हमहू समझावत रहे, आ यह बतिया किरनवा वाला समझावत रहन। तब का, जान पैबो तो होश उड़ जाई। तब का कहन मालूम बा? उहे आखिरी बाल बचा रहन। धन्य हो प्रभु, पिछले महीने में उनकर तबीयत खराब होइ गई। हाँ, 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 उनके हैजा पकड़ ले रहन, लेकिन डॉक्टरवा तो चिकनगुनिया बतावत रहन। हाँ, हाँ, अंग्रेजी में उहे बोला जात है। तब ले आगे सुना बड़के पप्पा। हाँ, हाँ, सुनाओ। पूरा घर भर इकट्ठा होइ गए, सबके बुला लिहन, कहन केहू छूटा तो नहीं बा? सब आइ गए, कहा केहू नहीं छुट्टा बा। तो का कहा तन मालूम बा? पिछवा वाले कमरवा के पंखवा काहे चलत बा जब सब केहू हियाँ है? ए बड़के पापा, बतावा, कंजूसी बंद होइ जात है यार। हमरे नाना के परछाई लग गई बा, हमार नाना वैसे रहन। अच्छा, आओ घंटा, अच्छा, हर बतिये पे अच्छा अच्छा बोलत हा। वो तोरे नाना के परछाई कैसे लग गई बे कलुआ? जानत है बड़के पापा, जात रहन बम्बई। हाँ, तब पहुँच गए? पहुँचे नहीं घंटा, रेल दुर्घटना में मर गए। अब मरत मरत का कह गए पता है? का? काहे अच्छा भा, रिटर्न टिकट नहीं लिए रहे, नहीं नुकसान होइ जात है। हद होइ जात है यार कंजूसी के। अच्छा, का घंटा अच्छा, एक घंटा से ऐसे अच्छा ही अच्छा ही कहा था। रुक जा, अबहीं तोहका बताए हरामखोरऊ, तोहका हम खियाएन जियाएन, इतना दिन से पढ़ाए लिखाए, हमार बुराई करे बरे। अरे पप्पा, वह दिन तोहे के कहत रहे, इंसान अपने कर्मों से बड़ा होता है। तो छोड़ दे पप्पा, मुड़वा बहुत तेज पिरात बा, बार बार मत खींचा। अरे ए संकटा, छोड़ दे, छोड़ दे, अबे लड़िका है, जाए दे, गलती होइ गई। तोहार कहे का मतलब है? ई लड़िका है, अच्छे अच्छे लोगन के नाक में दम करे बा, अपने उंगली में पूरा गांव के नचावत बा। एसे हमहीं नहीं, पूरा गांव परेशान रहत है। जब देखा तब, जहिन देखा ओरहन लेके आवत है। तब का सोचा था पप्पा, केहू मिठाई लेके आई? देखत हा बनवारी हरामखोर के, कैसे जवाब सवाल करत बाटे, हाँ? कहत है छोड़ दे। छोड़ दे, छोड़ दे। अरे हजरे, पूरा लागत बा जैसे बरवा झरि गवा। अरे बड़के पापा, बरवा बहुत तेज पिरात बा हो। आई, आई, आई। जिंदगी में कबहू मूड़े पे तेल त रखबा ना त का होई? ए बड़के पापा, तोहसे का बताई थी, 2 महीना पहले नरोत्तम तेल लिया रहे, एक पुड़िया रखे रहे, चुकी गवा। अबे यार, एक पुड़िया एक्के दाम तो होत है, उहो जेकरे ढेर बार रहत, उहो दुई पुड़िया लागत है, तोर इतना दिन कैसे चला? सूंघ के ए बड़के पापा, फिर कहे पापा से मंगाए दे, तो कहन कैसे चुकी गवा, बड़ी मार मारेन। ए बाप कम कसाई ज्यादा लागत है। चल अच्छा घरे, मास्टर साहब आए हैं, चल पढ़, चल जल्दी से, ट्यूशन पढ़े बरे मास्टर आए हैं, चल। चला, ये दुनहु में केहू कम नाई बा, एक नंबरी बा तो एक 100 नंबरी बा, 10 नंबरी छोड़ा। अब बीच में कभो कभो हम पिसाई जाए थे। ए भगवान, ए दुनो जने के फेरा में केहू न पड़े तब ठीक रहत है। अरे हजरे, झिनकुआ क माई कुछ मंगाए रही, अगर हम भूल गए, न ले गए, तो एहू से बुरा हाल हमार होई। और बेटा कल्लू, का हाल चाल है? मास्टर साहब, हिसाब किताब से बोला। हमार नाम है कल्लू, आ हमरे एक्के बाप है, उनका नाम है संकठा। बाकी हम केहू के बेटवा उटवा नाहीं है, हमका बेटा कहि के बोला ना, ठीक होई ना? अरे, अरे कल्लू, तुम तो बुरा मान गए। बुरा माने वाला बतिये बोला, पूरा देह जराइ दिया। सुना मास्टर साहब, हम तोहसे ट्यूशन उशन ना पढ़बे। काहे कल्लू? हमार गणित कमजोर है, कुछ हमरे गणित के सवाल के जवाब दे दे। अब पूछा, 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 एमे कवन हुआ है? अरे कल्लू, गणित में तो हमार महारत हासिल बा। पूछा, पूछा, का पूछे का है? अबहीं पता चल जाए कितने पानी में हा। अच्छा, ई बतावा मास्टर साहब, हमरे पास छह टाफी रही, दू ठी ओका दे दिया, दू ठी ओका दे दिया, दू ठी ओका दे दिया, तो कितना बची हमरे पास? सिंपल सा सवाल है, एक्कौ न बची, जीरो। बची, दू ठो बची। ऊ कैसे? दू ठो हम चोराए रहे जेबे में। अरे हजरे, ये तो बहुत चालू लड़का है। सुनो मास्टर साहब, अगला सवाल। हाँ, सुनाओ। अगला सवाल ये है कि हमरे पास पान टाफी रही और वो दे दिया फुलगेना के पास, अब हमका का मिला? तोहका मिला घंटा, ले लो बजाओ टन टन, और का? अरे जब पाँच ठो रहन दे दियो तो का बची? बची ना, मिली, हमका मिली गर्लफ्रेंड। तुम तो यार बहुत चालू इंसान हो, तुमसे जीत पाना बहुत मुश्किल है। अब एक सवाल और पूछत ही, बतावा फटाफट। हाँ, पूछा, पूछा जल्दी। 80 या 90 कितना होता है? 170। गलत जवाब। मास्टर होके पहली बार गलत जवाब दे दिए। ये कैसे? 170 ही तो होई, 80 90। होई, जरूर होई। वो कैसे? अक्कड़ बक्कड़ बम्बे बोल, 80 90 पूरे 100। होत ना? अरे ददाई रे ददाई, कहाँ फंस गए हम ट्यूशन पढ़ावे में? एक सवाल और बा। पूछ ले, पूछ ले। दुई और दुई कितना होत है? चार। चार नहीं, पाँच होई। पाँच कैसे होई? गलती से होई। ऐसा है कल्लू, तू खुदे विश्व गुरु आ, तोहका गुरु का आवश्यकता बा? हम जात ही। तू जिंदगी में बहुत आगे बढ़बा कल्लू। का रे कलुआ, मास्टर जी कहाँ गए? पप्पा, हम दोनों जने में बहस होइ गई, यही तो चला गए। फिर कुछ करे होबे, जरूर उसे तीन पाँच करे होबे, गुस्सा के चला गवा होई, तै तो हरकतें से बाज नहीं होते अपने। नाहीं, हम उनसे इतना ही कहे कि हम मास्टर बनबै, कहे नाहीं मास्टर मत बना, मास्टर तो हम हइये ही, इंजीनियर बना, डॉक्टर बना। का बा, इंजीनियरो में बढ़िया पैसा बाटे, डॉक्टरो में पैसा बाटे, मास्टर बनब जरूरी बा? अरे पप्पा, तू समझता नहीं, मास्टरी ज्यादा बढ़िया बा। नहीं, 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 डॉक्टरी बढ़िया बा, ओमे पैसा बढ़िया बा, इंजीनियरिंग में बढ़िया पैसा बा, इंजीनियर बन जा। अरे नहीं, नहीं, मास्टर बढ़िया बा। सही बताओ, मास्टरई कैसे बढ़िया बा? बढ़िया बा, फार्मूला नंबर 1, नंबर 1 के। अपने भारत देश से जहाज जात रही एक ठो, पनियहिया नहीं उड़े वाली। तो हरामखोर, ओका प्लेन बोल, प्लेन, ए हवाई जहाज। हाँ, उहे, उहे हवाई जहाज। ओमे डॉक्टर, इंजीनियर, मास्टर सब बैठा रहन। इतने में प्लेन के इंजन फेल हो गया एक ठो, पायलट कहे, ड्राइवर कहे। अरे हरामखोरवा, फिर पायलट? अरे वो ड्राइवर नहीं, पायलट ही बोल। हाँ, हाँ, वह पायलटवा ही बोले थे कि इंजन में खराबी आई गए है, रस्सी पकड़ के लटक जा। का लसुरिया पटके से, रस्सिया पकड़ के लटक गए तो का प्लेनवा सही होइ गए? प्लेनवा सही नहीं होइ गए, सब कोई लटक गए। फिर का बा, थोड़ी देर के बाद फिर पायलट आए, कहा तो वजन ज्यादा बा, कुछ वजन कम करे के पड़ी। तब का बा? बाबा का, सब कहे मास्टर जी तोहीं गुरु है, आगे तोहीं चला, पहले बलिदान तोहीं दे। तो मास्टर जी दे देहन जान, यही कहा था मास्टरी अच्छी बात नहीं बा। ए बापा, पहले पूरी बतिया सुना, पकड़ पकड़ मत करा। तो मास्टर जी रहन, कहे हम बलिदान देबै, ये हम खुशी के मारा बजाओ ताली। फिर कहे मास्टरी बुरी चीज है, मास्टरी मत कर, इंजीनियर बन जा। अरे बप्पा सुनबे, सब रसुरी छोड़ के लगेन बजावे ताली, आ सब निपुर गया नीचे गिर के। बचेन मास्टर जी, आ चढ़ गए ऊपर में, प्लेन होइ गया लैंड। यही कहत ही मास्टरी बढ़िया अच्छा बा। सही कहे कलुआ तई। कल्लू, तोर आदत हमका अच्छी नाहीं लागत बा। पप्पा, आदत अच्छे अच्छे के बिगड़ जात, हमरे का? ई कवन बात है? हमार कहे के मतलब है पप्पा, जब घरे में बड़कवन लोग सुधरही तब तो छोटकवन सुधरही। तै बहुत बड़ा हरामखोर है, तै कभो न सुधरबे। हम पप्पा अगर सुधर जाए ना तो जग सुधर जाए, और जब जग सुधर जाए तो दुनिया बर्बाद हो जाए। कहे बिगड़ाऊ वाले कोई धरती पे होइ चाहे। रही बात हमार, गुरु गुरुए रह जाते हैं, चेला शक्कर हो जाते हैं। बाप किसानी करत रहता है, बेटवा यूपीएससी कइ जात है। काल फूलपुर बजरिया में गए रहे, एक मनई सब्जिया पे पानी छिड़कत रहन। हम कहा, "भैया, भिंडिया के अगर होश आइ गो हो तो 1 किलो तौल दे।" मारे दौड़ाए के पप्पा। हरामखोर, कभो न सुधरबे, भाग यहाँ से। नमस्ते प्रयागराज, भैया लोगन, बहनी लोग, आप लोगन के वीडियो कैसन लगल? अच्छा लगा हो तो कमेंट करें, शेयर करें, लाइक करें, सब्सक्राइब करें चैनल पे नया हो तो। ये वीडियो आप लोगन के खातिर खाली मनोरंजन के लिए बनावा गवा बा, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। भैया बहनी लोग, आप लोगन के प्यार, आशीर्वाद और दुलार से हमार अंड फंड पिन I गवा बाटे। अरे, अरे, गलती हो गई। अरे भैया लोगन, वो हैंडसम पिन, अरे नहीं, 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 अरे का बोला थी ओकर, जौन गूगलवा वाला आवत डाकिया लेके, हैंडसम पिन, समझ गया ना भैया लोगन? राम राम, चली थी, अगला वीडियो मिलबई।